आज चलते हम बाबूजी से बोल के रहा। कहाँ गए हमरे बाबू, देखाते ही नाहीं है। आज तो बोलब चाहे जौन होइ जाए, आज बाबूजी से हम बोल के रहा। हे बाबू, अब तो हमार बियाहवा कराए दा, मनवा बहुत बेकल भइल बा। बोला धक्का मुक्की नहीं करने का। हे बेटवा, कमाए सीख ला। जेकरे हाथ में कमाई नाई बने, ओकर जिंदगी बियाहे से पहिले मुसीबत बन जात है। त का बियाहे से पहिले धनई चाहे का बाबूजी? धन त चाही, बाकी सबसे बड़ा काम सम्मान और मेहनत होला। पैसा कम हो सकेला बेटा, लेकिन इज्जत, कर्म दुनहु सबसे बड़ा रखे के चाही। बाबू, हम तो सोचत रहे दुलहिन से सब ठीक होइ जाए। बेटवा, ई दुलहिन घरे में तबे सुख देई, जब आदमी खुद अपने पैर पे खड़ा होई। पहिले कमाई के सीख, दुलहिन तो खुदे चल के आई। काहे से औरतन के चाही एक ईमानदार आदमी। ठीक कहा था बाबू, अब बियाहे के सपना बाद में देखा, जिंदगी बनावे के सपना पहिले देखा। जवन खुली आँख से सपना देख जात है ना, वह सही रहत है। जवन सूती रात में सपना देखत है, वो सपना हकीकत कभो नाहीं हो। यह से खुद जाई के कमा, ठेकान बनावा। ई दुनिया है, दुनिया हमेशा तहार बुरा चाही, कभो तहार सही रास्ता, सही मार्ग तोहे न दिखाई। तू अपने अंदर खुद शक्ति लावा, शक्ति प्रदान करा। जा मेहनत से कमा, जहाँ रहा झंडा गाड़ के आवा कि हम किसान के बेटा है। एक दिन तू मेहनत करबा, जौन दिन सफलता पा जाइबा, वही दिन मंजू तोहार कदम चूमी। ये तो दुनिया है, बोले के सब बोल देला, ऐसे कर दा, वैसे कर दा। जे करेला ना, ओकरा से मालूम पड़त है भैया। जा बाबू, कमा खा, मस्त पड़ा रहा, हमार आशीर्वाद हमेशा तोहरे संगे रही।